बाबू, वही एक बात कहि दे, तो संगत नसाए, बताए तही। कौन संगत नसाए? अम्मा जब तोका डांटा थी ना, बोकड़ी बन जाता पूरा एकदम। ये तो है। का? हाँ, मतलब प्रताप, ए भैया। हाँ? सोवत हा? हाँ। चल दे हमका बाबा के पहुँचा दे, तोर बाबू कहाँ गए? हाँ? बाबू घर कहाँ गए? पता नहीं। गा हमका लागे ट्रैक्टर उक्टर हेरे गा। अच्छा, वो आ गया, चल हमका पहुँचाया मामा के यहाँ। हम ना जाब, पापा को नहीं कहता जाए। चला, चला, वो रहिए घर से, हम चली उठ बोआवे के है। अरे, बो उठे, बो, हम का छूट के जोतवाइन के कहा ट्रैक्टर से। तू सबे सुनबे ना करते हैं। सुनबे ना। का जानी कहाँ उनका, जहाँ जाते वहीं भरे कोई हो। चला, कल जाऊ का, वहीं। कल ना, हम का आज जाइए, बिहान बारात आई। अरे तो आए संझवा का आए, तो वहीं सुबेरवा ऊपर आ जाए। हम जाब तो बज जाब। चला जा, नहीं तो नहीं कहा हम। आइए, हमका बुला लीजिए। का तो सुनते यहाँ? ए लड़के। हाँ। सोते यहाँ तू? अरे, नींद लग गा, अम्मा तो आ रही है। का? कुछ ना, कहीं चला, हमका छोड़ दा मामा के। हाँ, बिहान बारात आई यार। हम घर आवा, कहाँ गए हैं हमने आपका? तो काल हम मिला? नहीं, आज कहा था, आज न बोऊ, सबेरे बोऊ। तो फिर जा, छोड़ के चला आवा। जा, तू चला जा, हम जाब। जाब ना मामा। यार, सब जने उहे किचहिन करत है। जा, चला जा, अब कहीं बुलाए ले। बुला ले। बुला का, जा देखा, बुलाया। कहीं नहीं बताया। हम कहा कहीं एक से एक झंझट रहा ससुर। अम्मा, अम्मा हो। का बा? वहाँ है, चलो। चलो। दिमाग खराब कर दिए यहाँ। उनका कहा था जा पहुँचाओ तो। कहाँ चला करे? तैयार हो गए तो। घर है, ट्रैक्टर बुलावे। का मिला? हाँ, बिहान सबेरे बोली। तो चला फिर हमको पहुँचा दिया। सबेरे चली जाऊ। सबेरे न जाब, वहीं जाब। तैयार यही हम। अरे, हम का बताई? बस जितना कही उतना ही करा। उनका कहते तो कहता हम ना जाबे, आऊ हाँ ना। जा, चला जा यार। हम ना जाब, वहीं कतौ थका ही। का करत रहे जौन थका? अरे भूसा ऊसा इतना धरा का देखत ना है। काल जा, चला जा का? अरे अब हम का चला जाई? जा यार, चला जा, छोड़ जावा। हम ना जाब वहीं कतौ। हम तोहका कहत ही चले ना। तो हम सबेरे चलब। बस जितना कही उतना ही करा करा। ज्यादा अपने मन के करे लाग गया। मन का तो हम अपने कबो ना कह पाए। हाँ तो फिर चला, वो ना जाइए, तू चला। तोहरे मन का सब करता ही। तो करबे करबे का? हमरे मन के करे के चला, करबे ना तो कहाँ रह गया? चला, तैयार हो। बोआ दे हम उर्दू उर्दू। तैयार यही चला, कपड़ा वपड़ा पहनबे, तू सब ये पहने रह गया। ऐसे हम ठीक है। चला। जा तू पहिरा। हे, हाँ। का अंघात हा रे? मुंह धोए। दिमाग खराब कर गए हैं। कस हो? हाँ। गाड़ी वाड़ी मांग लो, जाता अपने अम्मा को पहुँचावे का? नहीं तो। काहे? जाते जो नटे नैहरे पहुँचाओ उनका। मतलब ससुरारी जाता है? ससुरारी जाती, हाँ। परीक्षा है ना। अरे यार, तो तोहरे अम्मो तैयारी है, हाँ? अरे यार, भियान मामा किए तोहरे बारात आए, तो जानत तो वहाँ। अरे, हम तो जानत ही यही। तो? परसों जो नटे हमरे सरवा के है परीक्षा। सरवा के परीक्षा बा? हाँ। तो परवा के बा ना, या तो आजे से का जाती है? अरे, अब कहीं जाके, या, समय गाड़ी मांग के ले आए। जाती पहुँचावे। का बताई, अब उनहू तैयार यहाँ, उनहू दुनो जन चली हैं, खनवा पिनवा कैसे होई? अरे सब बन जाए, दिक्कत ना है ना। तू बोल ना सकता यार। हमका का पता, सब कुछ इकट्ठा तैयार हुई जइहैं। अरे यार, तू उनका तनी डांट बोल ना सकता? डांट बोल का दी, देखा था जौन अटे मुनमुनाए लागत ही, अगर ना कौनो बात के सुनत हो, हम जाते ही। जौन मन कहा तौन करा, सब तो का बताई हम। अभी 4 घंटा होइ गए, गाड़ी लेके आए ना, कहे जल्दी लेके आए, 4 घंटा पता नहीं का करे लागत है। कहाँ जात यहाँ? नैहरे जात ही, और कहाँ जात हम? तैयार है तो तुम नैहरे निकली यहाँ बेग। तो का करी, हम न जाई का बोलत? हमरे बियाह में बरात है, हमको पहले जाए दे आज। तो परसों मेरे भैया बरच्छा चढ़ावे आवत तो तू परसों जाओ सवेरे। हम आज ही जाबे। आज ना जाए के है। काहे ना जाई? ज्यादा टर्रा के जितना कहीं उतना कर, जो हम का उहे होए, हम सास। कैसे सास हो तू जौन बोलबू यही होए, तू सास हो तो मऊ पतोहू वही। पतोहू हो, पतोहू ना रहा। तू सास हो, सास की नहीं रहा। ज्यादा बोला जिन, समझे? घर के रोटी पानी बनवे ना रही, एहू जाती हाँ जैसे। तो जा तू न बने खियाऊ तू न, का हमका कहत हूँ? इतनी जून होई कि इनका बनवे ना, ये बैगनला लेके निकली यहाँ भाई कहीं। तो तू हो लाई निकली हो, तू जा बने खियावा, मैं खाते का अकेले बोलत हूँ। ज्यादा पावर है घर में हम आया है, समझ गयो? कैसे तहार पावर है ज्यादा? तहार कुछ नहीं है घर में ज्यादा पावर। सब कुछ है, ऐसे कैसे ना बाटे? का कहते, तू भी यही कही, हम भी यही कही। एक पतोह तू हो, एक पतोह हम ही यही, जानो? जब हम पतोह रहत रहे, हम सास बन गए ही। सास बनी हो, हमसे का अब सास बनी हो? पुरान अब सरकार के चला गा बाटे, अब नया सरकार चला हाँ, नया सरकार आ गया है तो का करे? अब तहार ना चले कुछ, समझू नहीं तो ना? हाँ चले अबे घरे और को हमार चले अब। तू मालकिन बने चाहती है अब? और को बनत है ये। बाबू तो का बने दिखाओ, कैसे बनत है? ऐसे कैसे ना बनब? जितना कही उतना करे बस। काहे करी? उनके डेरी नान तन को दे भाई नहीं सो। तू डरा तू केहू के, जौन हम डराई? चलबू कहा तई, हम दूसरे गाड़ी मांग के लेके आई। लौटऊ के है हमका। कहाँ तू जाता है? पहुँचावे नहीं जाते ही। तोहका ना समझ में, हम तैयार रह जाते ही, बिहान बरात है मामा के तोहरे। काहे करो बात हूँ? अरे अब कहत रही, चला छोड़ दे, हम कहे चला ठीक है। कहत रही तोहार मुँह न से उठा बा, तू ना बोल सकत रहा है कि अम्मी जात जा तो जा, जिनका ना तू चला बता देते ही आराम से, यहाँ नौटंकी ना दिखावा। अरे अम्मा, हम जानत ना पहुँचा दी, इनहु के भैया के पहली पहली बार बियाह होता है, इनके भैया के परीक्षा है। पहले सुना, हम लौट के अब ते जाएंगे घर में रोटी पानी क्यों बने, देख ना दे। हम रहब, हम ना, हमका आज ही जाए के है। अम्मा के जाए दे, तो का हम भेज देब कल। ज्यादा बोलत है, का बोलत है? अम्मा रहाई दे, अम्मा के भेज दे। जितना कही उतना करा बस तू मनोज। ज्यादा कहा करबा, हमार कहा करबा? नहीं जान ले, फिर खाना पानी ना मिले, चुपचाप चला आराम से। चला पहले बताई तो का। तोरे बाबू कहाँ है? दुआरा बैठे हैं। चला पहले बताई तोरे बाबू, बताई जोन। बहुत टिलो टिलो लट गए। आवा। तू नहीं बोलत हूँ। मुँह बंद करे रहू। अरे हाल ये है, का कहा, का ना कहा। भाई, काम दुनिया भर के बा, लेकिन अब पहले कहे कि बियान जौन ते चली जाऊ, नाहीं हुआँ सब आए, यहाँ सड़ुआइन हरे, हुआँ सब करत होइहैं, लेकिन इनके नाहीं। अबहीं जात, अबहीं जात। हाँ, कहा है? का बा भैया, बरबरात? और काकी? और सब ठीक है। बरबरात का ही? मारे यहाँ दिमाग एकदम खराब कर दे यहाँ। तैयारियाँ नैहरे बरे कहा था, बिहान बरात आए, बिहान सबेरे चली जाऊ। लेकिन नाही, जौन होय तो होय। तू ही तो चढ़ाया है खोपड़ैया का, का बोल सकते हो? का चढ़ाए है? का चढ़ाए है? ये हाल ये है। जौन कहाँ तौन हाजिर। जान लिया, दिमाग खराब हो गया है। काहे का? अब ना नीक लागत? का नीक, अब बड़ा बड़ा बेटवा वहाँ हो गया है, पतो हो गया, ऊ सामने धए हू ले रही है, कुछ भी बोल देई है उल्टा सीधा। शर्म लागत है, केहू चार मने के बीचे में बैठे रहा, तबो आज बोल देई है। भले शर्म लागत। दिमाग खराब कर दी। एकदम किचाहिन होइ गया है। हाँ, तो किचाहिन भया है, चढ़ाया है, खपाई के, जैसे तोहार मेहरारू चलती है, तो तोहार पतोहियो चले। ये छाती पर के पीपर भया है। कैसे छाती पर तोरे पीपर भया ही? का उनसे बुराई करता है? बुराई ना करता हाँ। बुराई होता है, 24 घंटा ऐसी जाओ। बुरा तो बोला दिन भर। तू बोलू दिन, ये नहीं दबाई ले, बहुत कुछ सीखवा तो हम लोग का। हे काकी। का करब? हे काकी। बस त डेरा त डेरा। चुप रहा। हम ना डेरा। चुप रहा। चुप रहा। काकी भाई यहाँ बहुत इनका है। का बात है? बोल का जिन बोलू, कुछ बता। तो का हम बुराइया कर दे, चुगली बहुत तो कावत करे ना। तू काहे हमेशा चढ़ी रहत हू? वैसे इनके सहूर बा। हाँ, तो हाँ, सहूर नीक बा। हाँ। हमरे के सहूर खराब बा, तोहर सहूर नीक बा। जा तू अपने घरे। काहे जाई रे? कहत ही खबरदार, फालतू बोली तो। बस, हाथ जिन दिखाया, नीचे करके बात करे। जा काकी। अब देखा। जा काकी तू। नीचे, इहे सीखे पतोहिया, चाहे जौन मुँह बाए। सीख ले हैं, हाँ। हाँ, सीख ले। दो तीन पन्ना बाकी है पढ़ाई। दो पन्ना बाकी है रे। तै बोले जिन, कहत रहे लइके पहुँचाए, आज बवाले न होती दुनिया भरे। का भये, सबे कथा बरे आया? तैयार है, ये ले जाती है। ले पकड़ा। का करी, ना जाई, का बोलत हो? खाना वाना बना खा जाए। खाया बनाई के, सतुआ घोर के पी ले हा। हम एक चटनी पीस ले हा। हम दाती बाबू 3-4 दिन बाद अउबे। ए, मुँह खड़ा हुआ। ये आता है। वही रहा ना, का दिक्कत क्या है? का बाटे? अरे, कहाँ जाता है? कहाँ जाता है? लिया के जात ही ससुरारी। का रे, वहू जात यहाँ, यहू जात यहाँ, के खनवा बनाए? तू तो जात यहाँ, वहीं हुर लेबू। बनाया 2-3 दिन, का दिक्कत क्या है? का, कथा भी न वही जात यहाँ। इहे सब सिखवत जा। तो हम सिखवत है। इहे सब सिखवत जा। हाँ। कहत ही। वो जात यहाँ, उनके भैया की परीक्षा है, एक ना तो को पता है। 1-2 दिन पहले जात यहाँ, सब नात मात अइहैं, सब मिलिहैं, बतलइहैं। हम कहत ही, नहीं, ये सब बात होई। परसों है। यहाँ आओ भैया। परीक्षा कब है? परसों है, यो कहिए। तो परसों है तो आजे से का करे जाती है? अरे भाई, आजे न जइहैं तो फिर कैसे होए मेल मिलाप? बतावा, जौन सब अइहैं, इनके दीदी, अरे सब ज्यादा बोला था, काम है, बोलता है। कैसे तक डांट न बोल ना सकते तै? हैं? तय करे, इनका डांट बोल ना सकते थे, इनका कब्जा ना कर सकते, अब बहिना से जौन तो उड़ी है। बाबू, वहीं एक बात कही दे तो संगत न था, बताए थे ही। कौन संगत न था? अम्मा जब तोका डांटा थी ना, बोकड़ी बन जाता तू एकदम। का? हाँ, मतलब, हाँ, उहे मतलब, ये देखा का, वाह यार, दबा ना काहे, जौन कहाँ ओकर करा जिन। हम कहत ही तू बाद में जाऊ ना। ना, हम आजे जाबे। एको बात का तरीन ना देत यहाँ। चल बन्या, हियाँ खड़ा हम, पता नहीं का करत। जा एक बारे बाबू, जान ले ना, दिक्कत होइ जाए। हम कहत ही कवन दिक्कत होइ जाए? आज ना जइहैं, और तू जाबू अब जौन अटे उठा का। परौं जाबू सबेरे। एक जान। अरे सुबेरे जाबे फिर। शाम उहे जा, शाम की बा? शाम की बा शायद। अरे पूरा दिने है, सबेरे लेके संझा ताए होए। परीक्षवा कब है, रात में? संझा की होए और का? तो फिर उहे निकला 3 बजे वाली बस से, का दिक्कत है? अरे बाबू, हम गाड़ी मांग के लाए हो गए। अरे ये तैयारियां है, ये हम जाए के है कि नाही? महू जब बताए देत ही, माजी जाबे। दूनो जनी नैहरे चली जाबू, हियाँ खनवा के दे? खाया चाहे उपवास करे। 1-2 दिन बनाई लेबे बाबू, कौन दिक्कत है? तू जौन अटे। तू तो जाती नहीं है ना। हम तो हुआँ नीक नीक पउबे करब खाए के बना बना। हमका दिक्कत ना है ना अपना के। दिक्कत होगा दू जने के है। तै कतौ न जाबे। अब ऐसे कतौ आवत काहे? जात है, देख के हमरा करा दिया। हाँ, इनहू कह दे जल्दी बिया। का, खा के सी हम जाब मांगे। आ जाए, तू ऐसे लग जाबे पहुँचावे नहीं घरे। जब सब लग गया तो हम का, हम बाकी लगाओ का? चला तहीं चला, देर होत बा। जाए के रे बाबू, जनता यार, समझा करा करा। अरे हम मनोज लग जाए, बैग रख दे चुपचाप, जाए ना ना। जा। ये रखे बैग, देखी कैसे रखत है। हाथ गोड़ टूटी ये यार तोहार। का इतना एकदम डेराकुल निकल गए रे? चला, कल के कुछ होइ गया, चला, खाना पीना न दे, चला, न कहा करी तो। मान गए इस बात का कि तू हमारा बेटवा है। तो जाई? अब का बताई, हम तो का कहें? नहीं जाए, जहाँ जा लग जा, बैग रखा, हम जाते ही आउट देंगे। का करी, तू जा तो हम जाबे न करी। जा चाहे जिन जा, हम जाबे। तू दुल्हन बियान संझक चली जाऊ। नाही, माजी जाबे। समय गाड़ी मांग के ला है, जल्दी डिसाइड करा, जाए क्या है कि नहीं जाए क्या, 1 घंटा मांगे रहे। का पूछा ते हैं, ये 4 घंटा लगाए। सुनात ना का जल्दी कहत ही। तो गाड़ी लग जाता है, कैसे 3 दिन रहबे हुआ? तू छोड़ के इनका आज वहीं संझक चला आया। ये जात नहीं है फिर। तो का करी, हम न जाई? तो का हो यार, हम कुछ खिंगे कल हम तो कहा अम्मा के छोड़े पहले। हाँ, इनका लग जा पहुँचाया, उनका भियान लग जाए पहुँचाया। ले जा बैग रखा, जा। जरूरी ना यार, जरूरी यार। बात नहीं भाई, बात ना मानिए, जानते भाई, झगड़ा कर रही है, हमका कोस ही नहीं है भाई, रातों दिन हमका घरे में। तू सब जानते नहीं। रहा ना, आज हियाँ लेटा का। आज तू ही दुआरे रहा ना। अरे खाना पीना ना देंगे, बाहर बाहर मरिए भाई, तुमको बता दी बाबू। दुआरे रही हैं। और देखा, सुना, सुना। रहा तो दुआरे देखी थे। वाह। जौन मन कहा तौन करा सबके। अब हट जा, सब केउ भाग जा हियाँ से, हट जा, बस। कहाँ हट जाई, कहाँ? ले जा साइकिल, चला पहुँचा के आवा। हम कुछ ना जाने, चला। जा तू अम्मा के छोड़े, हम इनका छोड़े आई। अरे तू तो छोड़ी नहीं अबू, पाए यहाँ ना। खड़ा है ये। जात ही। ले। देखत तो वहाँ जौन सहूर बा, जा मारे एकदम से सब नाश कर दे यार। ससुरा। तोहन के नाय कहे। कुल के ना। बोलू जिन, चली जाओ, उनका कह दे हमसे जिन ना करा। पूरा कुल के ना बोल दे। ससुरार बनी रहे, दुनिया पूछे। हाँ, हाँ, सही है। घर दुआर भी ललाई जाए, सब उखड़ पड़े, कौनो मतलब ना है तोहसे। कादी घरा ध्यान द्या भैया। चला इनका बोला ही रही से। कादी भैकरा, घर दुआर ताई देखे रहा। अरे तू सब बिकियो जे वहीं रहा ससुरारी में, इहो बता दे। चला इनका सब कहा ही रही से। भौजी कहन चलता है। कौनो शर्मे लाज नाहीं यार, का बताई हम, समझा? भाई पूछो बाबू, तोहार असर आई से। हमारा असर मतलब? देखत हाँ तू खुदे डरात हा तो कहाँ हावी होई नहीं है यहाँ। देखत है तो तोहार महतरिये जौन ते नहीं। कहा था तो आवत होइहैं बैग लेके वहीं देखा तू। हाँ भाई, देखा करी यार, हमार दिमाग खराब है, समझा? हम तो पगला जाई, मना कहा छोड़ छाड़ के कतो चला जाई हम, समझा? तय का मुँह बाए लखत रहा तेरे, कुछ बोल। सोचत रहे कहाँ चले क्या है? कहाँ चले क्या है? कौनो बढ़िया जगह बतावा, सोचा। ये सब देख के हमार बियाह हुआ करे के मन ना है। ये गुलामी हमसे ना होए। न करबे बियाह तू? बियाह मान ले कौले। चला गई ना, गई होए। अब आज ही इनका दिखाई दे। का दिखाबू तू? उनका हम पानी पीवा आवे कि ना, नहीं है अब। यो बता दे। तो हाँ, इहे सहुरवा जौन तू सहुरवा सीखे हा, उहे उहो सीखिस। कौन सहूर सीखे ही हम? हाँ, जैसे हमका धई के हड़काए रहा तू, ऊ ले रहा तू ना। वैसे तार सहुरवा बा। हमार कौन सहुरवा बा? चला अच्छा। जा लइ जा यार, छोड़े आवा। काहे डरात हा का? हाँ, हाँ, हम ना जाबे। अरे कुछ कहिए ना जा। का कहिए? का डरात ही रे? अरे ये डरात होगा कि रास्ता में मार ले, कुछ मारा है, और बिगड़ा है। फालतू ना बोला क्या? दिमाग जिन खराब क्या? जा, चला जा। चला जा, लेकिन हम का लौटत थोड़ी। ये ना हो गया? अब आओ इकट्ठे छह या सात में। काथा भी नहीं इतना। वैसे कल जाए, अब जात ही तो रहा आराम से, का बार बार आओ। तू सबे इहे ना है, अब बतलाई ना पावत है। जाए के है कि ना जाए के, संझा कइ देब्या। ते ये जात हाँ, ते तू दू जने आपन फिर परौं सबेरहिन चली आओ, तो बता देत ही। विदाई होइ जाए तो हम ना आए पाउब अब। घरा के रहे? घर ताला मार ले है। हाँ, गोरुअन के का करब? शाम के चला आया कोई। जा, अब हम आउब ना, जा, ले ले जा, साइकिल ले ले जा, पहुँचावा, जा, चला जा, वहीं रहे आपन। दिमाग खराब कर दे। का करे आउब यार? मान ले सब पूछेन तो। पूछेन तो बाटे वहीं, जौन होए देखे आपन। हाँ, ले हुआ दादा, खर्चा उर्चा मान ले लाल, रास्ता। रास्ता में का? टिकिया समोसा यार। हाँ, ले 20 रुपये बा। हाँ। और पैसा ना है। बहुत ढेर दे देता हम। हाँ, तो जा, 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 सबको मजा करा, जौन मन कहा तौन करा, सब अपने अपने मन का होइ गया। हाँ, छोड़ छाड़ के कतो चला जाई लागत है हमका। बहुत डरात था। का करी, डराई ना? अब अम्मी देखा, पापा कितना डरात हैं। तो का भट, इज्जत करे के चाही। हाँ, हमें तनका बताई, हम ना घेरत लौट के। अरे अम्मी, तू हूँ, आप कुछ ज्यादा बोलते। चुप रहा, हम ज्यादा बोली थी ना तो का हम तो चुपा है। अपने अपने मन के भया है।